अरे यार, अरे सुनते हो? क्या? अरे यार? सुनत हो? का बोल रहे हैं यार कुछ। का बोलो। अरे हम प्लेनवा में उड़ने वाले आदमी और कहाँ जो है हमको जो है ट्रेन में बैठा दिए हैं, हैं? कितना भीड़ भड़क्का है। अगर, सुनिए, सुनिए, अगर आप ऐसे बताते कि जो है ट्रेन में बड़ा भीड़ भड़क्का है, तो हम अपना प्राइवेट जो है हेलीकॉप्टर ले आते, उस पे चलते, हैं? और चेक भी दे दिए हैं, हैं? शांति से। वहाँ चल करके मगजमारी मत करना, मुझे नगद पेमेंट चाहिए। और जब मैं बम्बई से हुआँ चला हूँ, वैसे फिल्मी दुनिया का हड़ताल हो गया, सब बंद हो गया है, हमारा काम भी बंद कर दिए आप, हैं? है नहीं? हाँ, सही बोल रहे हैं, सही बोल रहे हैं। अरे यार, शांति से बैठा रहो, दिमाग ना चरो हमार। अरे, ये कैसा बोल रहा है? बोल रहा है कि शांत बैठे रहो, मेरा दिमाग मत खराब करो। अच्छा, दिमाग मत खराब करो। तुम इसका? इसका, हाँ। का हो? दमाद सुने रहा? दमाद सुने रहा? दमाद? हाँ। ये का? दिमाग, दिमाग। दिमाग? हाँ। अरे यार, ऐसे ऐसे आदमी भेंटा जाते हैं, बुला लेते हैं, उसके बाद कहते हैं, "ऐसा करो, वैसा करो।" का पैसा भी नहीं देते हैं। का कैसा करें? हैं? का कैसा करें? अरे यार, ना बैठने का ठौर है, ना लेटने का ठौर है। कहाँ लेट जाए, कहाँ बैठ जाए, कहाँ उठ जाए? अच्छा, चलिए, अभी बताते हैं तुमको। क्या बताते हो? बताओ हमको, ये बताओ। अरे, इतने बड़े आदमी यार, नीचे लेटेंगे? हाँ। कैसी बात कर रहे हो यार? खेते में डब्बा ले जाए वाले बड़ा आदमी हुए हैं। ये? हैं। कहीं देखे हो क्या? अरे यार। इका कैसे मालूम होइगा कि हम खेते में जौन है लेटरिन जाई? ए, अरे यार, हमको साथ में लेके आए हो, हमको इज्जत दे रहे हो कि बेइज्जती फील हो रही है यार? अब जौन समझत हो। अच्छा, अच्छा, वो कॉफी वॉफी मंगाइए, कुछ नाश्ता पानी मंगाइए। कॉफी पीहैं, घरे सही से चाय नहीं पियत हैं, यहाँ कॉफी पीहैं। क्या बोलता है? बोल रहा है, हाँ, कॉफी नहीं पीना है, घर पे कभी सही से चाय तो पीते नहीं हो। इका कैसे मालूम होगा? हम नहीं जानते। अब हम उतर लेंगे भैया, जा रहे हैं। अरे यार, बैठो यार। नहीं, नहीं, नहीं। अरे बैठो यार, तुम यार। हमारी बेइज्जती कर रहे हो। ना नाश्ता है, ना पानी है, ना चाय है। ये देखो, नाश्ता आ गया पीछे। ये नाश्ता। हाँ, हाँ, वाह, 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 वाह। बैठो, बैठो, पहले बैठो। अरे यार, तो नाश्ता दिखाने के लिए बुलाए हो कि नाश्ता कराने के लिए? अरे कुछ पेमेंट दे देबे तू, का बैठा रहो। कुछ पेमेंट? हाँ। अरे कुछ के मतलब लाख, 2 लाख, 50,000? 100-150 कहो ले लेओ, वहाँ लाख 50,000 के बात करत हैं। ओहो, खूब बकाए लेके आयो हम कि चलो वहाँ अंग्रेजी बोलेओ, वह काम तोहार लोहा होइ जाई। ई चश्मा लगाए बड़ा एक्टर कोई नाय होइ जात। ए, हमार नाम जानत हो का है? लल्लनवा। तो हमार नाम जानत हो का है? हाँ। चटैया। तो हमार जानत हो का है? तोहार से। ब्रेड कटलेट, ब्रेड आमलेट, आलू पैटी। ए चुलबुली काकी, चुलबुली काकी, ओ चुलबुली काकी, चुलबुली काकी। का हुआ रे? ए चुलबुली काकी, आपन प्रोग्राम और प्रोग्राम में लियो, हम चलित है अपने रास्ता। ऐसे में क्या का लेके आए हो, मैं चरे खाए लेते है और तू दिन भर दौड़ दौड़ टॉयलेट जात हो, हैं? तो मने घरे चला जात है कि कहाँ रे प्रोग्राम का? अरे हुआँ कहा थी कि जौन है, चलो जौन है, ये बकाए लिए जाते हैं बम्बई। बैठा रहो। ये तो भाग गा उठ के, ये का है? पहुँच जाइत है महाराज। यहाँ पे दिमाग फिर चढ़ेगा। ये फिर दिमाग चढ़ा तोर रे। देख लियो। अब कुछ जान नाहीं परत है चुलबुली काकी। ई कवन मेरी चश्मा उश्मा कहाँ पाए रे? कोई निकाल लिहे? अबे कौनो को जौन है लगाए दिहे थे काकी। देख लियो, देख लियो, देख लियो। ई रविवक तो ना होए। ई चश्मा होए काकी कि दूरबीन होए? देखो हाल, देखो। ये सब यही में आवत जात हैं और जौन है सब तमाशा देखत है। तो मने का करत है रे? अरे हम का करी थे, दू जने आए बकाए लिए बम्बई चलत है कि चलो वहाँ शूटिंग आए। सब तमाशा दिखाए है, यही ट्रेन में है का नाहक लेके आए, नाहक। अरे दादा रे, दादा रे, नाहक है का? चुप्पे बैठ रहो। आज कटो भैंस खोले के यहाँ प्रोग्राम में आए हैं। ए, वहाँ भैंस खोले के चल के चरावे के नहीं। ये दिन भर दिन भर अब प्रोग्राम। भैंस घाड़ा तुम चराओ। अरे दादा रे दादा। हमेशा उठ उठ के जाते हैं, कहाँ गए थे? हमेशा उठ उठ के जाते हो, हमेशा यहाँ पैसेंजर को दिक्कत नहीं होती है क्या? ये उछल कूद रहा है, इसको संभालो, पागल। पता नहीं कहाँ से आ जाते हैं, रास्ता चलते नौटंकी करने वाले लोग।